इतना देर भा, सुबेर भय, कब दिन निकरी है, अबे तक फूलचंद अउबे ना किन। पूरा घर के सफाई उफाई करइन के बा, एकदम मारे हन, दिमाग खराब कर दिए हन, पूरा काम काज बचैया है। कहाँ से घमवा मत आए फूले? सेठ, घाम बहुत तेज भय, तो तोहे लागत आए। बात तो सही कहा था फूले। तू हमें कानून चोदता है, छाता पे लगे लगाया है, पैसे के दे हम तुका? अच्छा सेठ, लगा देते हैं। लगा देते ही ना, हमें लगे लगावा कर, अपने लगे लगाया, पैसे रोज लेता। ठीक बा। 500 रुपये दिहाड़ी लेबा, मारत मारत तहार भूसी उज्जर कर लियो। ठीक है सेठ, गलती ना होई। गलती होग ना चाहिए। पैसा दे रोज तो 500 रुपये दिहाड़ी। गजब बेइज्जती है। आज जना सुबेरे उठे 4 बजे, सेठ पूरा काम कर दे, काम खत्म हो गया भाई। चले सेठ पैसे ला लिए, ओकरे बाद नहा धोए घरे जाई, आराम करी। पूरा हमारा आज खोपड़िया आउट होता है। हाँ। पूरा काम खत्म हो गया, हमार पैसे दे दे, जाई घरे। घरे जाबा? अबे कौनो काम करे ना, यह तू घरे जाबा? ए सेठ, आज 4 बजे उठ के सारा काम करे, बेहन पूरा भर डाए। बेहन भर डाए? अबे कुल काम बाकी नहीं, घरे के काम, बहरे के काम कहाँ करे अबे? अबे खेते ही भरे तू। अरे 4 बजे उठे रहे, रात में पूरा काम ही करते ही अबे तक। अबे कुल काम बचा है, चाहे तो काम बताई, सब करा पहले। कुछ ना करब हम। कैसे ना करबा? 4 बजे उठ के सारा काम कर दे, अबे तू काम बताओ फिर। 1 रुपया ना दे तोका। कैसे ना देबा? तोका महीने के 20,000 देई थी ना, ओमें से एक फूटी चवन्नी ना मिले। कैसे ना देबा? पूरा काम करे देबा ना? एको रुपया ना देब। हम काम ही नहीं करब, भाग गया। जा भाग जा, भाग जा, 1 रुपया ना मिले तोका, जा। अरे यार सेठ, तू छोटी छोटी बात पे गरमाए लगा था, हम तो मजाक करते रहे यार। मजाक करते रहे, हाँ? तब चला कुल काम करा। सेठ, हुए 20,000 रुपये की बात है। साला 20,000 रुपये में हमको फंसा दिया पूरा। साले तो काला सुगला एक करे, छाता हमरे मुंह पे लगा, चाहे अपने लगे लगाया है। बुलाइए सेठ, बुलाइए। चल तो फूल चल। सारे केती पूछ के छाता बंद करे। जा एक काम कर, छाता धइ दिया। तब इस डेट लागा। हाँ। सारे अबे काम न करे तब तो कमा रहा। गाड़ी के साफ करे, गाड़ी के साफ कर पहले। सेठ, ब्लेजरवा देता, बढ़िया साफ कर दिए। पगड़िए के दे दिले यार, तो के पैसे दे थी? सेठ, हम तोरे ये काम करे का मतलब ये नहीं आए कि हम अपन ईमान बेच दे। वही ना अपन नहीं दे पगड़ी। एक काम करो, रखी बा ना तो दुई कांटा मारो, वही साफ कर। सेठ, साफ हो गया। उ जोन मटियो टियो लागा है, इतना कचरा है। उ साफ ना हो सेठ, बहुत ज्यादा गंदी है, धोआवे पड़े। अच्छा ठीक है, मैं जा धोआ जाए, ठीक है? बाबू। का बा? जाती मोबाइल में टावर लगवाए। टावर? हाँ। मोबाइल में कौन टावर लागत है? अरे मोबाइल में जो नेटवर्क वाला टावर रहा था, वो। अच्छा, सिग्नल ना पकड़ता है इनका। ओ, सिग्नल? हाँ। जा लगवाई जा, लगवाई आवा। पैसो देबे तब तो। पैसे तूने रखे है? नहीं। बस उड़ावत रहबा, हरदम खात पियत रहबा। देता यार, कानून बतावा और की था। चाहिए? 150। 150? 50 रुपये कम है, जाए हमार नाम बता दिया, ठीक है? तोरे नाम पे खीस साबुन न दे। सेठ, जाके हम 70 वाली में रही है भाई। कौन भरोसा हो ही सकत है? बस चूतिया बना दे। जान तो फूलचंद, खेते कौन गोड़ दिया तो? अरे खेते कौन गोड़े क्या है? ठीक है, जितना जल्दी गोड़ लेबो उतना जल्दी छुट्टी हो जाए। बहुत तेज घाम हो सेठ। पैसवा के दानी नहीं कहता भैया, कम दे दे कुछ। ठीक है, गोड़ दे। ठीक है, जल्दी से गोड़ खावा, हम नोटा तक बैठे हैं। ठीक है। सेठ, पानी मंगा देता, बहुत तेज पियास लाग बा। हाँ, हाँ, हाँ। अबे रच्चो देर बा नाई। पहले पूरा काम कर लिया, 16 ठी गोड़े क्या है? सेठ, 10 कौन गोड़ डाए बे, कहा था रच्चो काम नहीं करे, पानी मंगा, बहुत तेज पियास लाग बा। अबे छह ठोर बाकी है गोड़े के, ओके के गोड़े? हाँ। ठीक है, ठीक है, कल मंगाई देता ही। हेलो, हाँ बेटवा, एक बोतल पानी लेते बताओ। हाँ, खेतवा में लेके आवा। ठीक है। लो बाबू। ए फूलचंद, आ पानी पी ले। जा, इतना बच्ची, इतना गोड़बो न करब। चला पानी मंगा दे भाई। बेटवा, घाम में बैठे बैठे हमरे खुद पियास लग बा, तब तो बताओ फूलचंद केतना पानी पियास लाग है। और का, घाम में पियास लगबे करे। हाँ, पानी पी ली हम। बाबू। हाँ? पानी में गया भरत रे, पिए ना आई। हाँ बेटवा, ला पी ला। बेटवा, तू हमार एकलौता बेटवा, तू पानी उनी पिए रहा करा, ना गाल साल तार मुरझाई जात है। ला सेठ, पानी दे। ला पी ला। पूरा पानी ये चाप के खतम कर दिया, इतना काव पिए हम? इतना पानी तोहका कम है? और का? दो बूंद जिंदगी के लिए होता, तो कुछ पता है? तू पानी लेके आ, मुँह धो लिया हुई मैं पिए के बाद। काव करी? हमार एकलौता बेटवा है। हम ना होए, ये काम करते ही दिन अब देखा था। ना रख के दे यार, पियास मारा ये जान चली जाता है। जवन बा, हम पी लिया। हम जानते हैं उतना तार प्यास बुझ गए होए। इतना पानी बहुत होता। कहाँ बोतलवा में फुट होते रे? पानी रख के बाटे, पिए तही। पी लिया ना? ला, बहुत तार बोतल है। ठीक है, कुल गोड़े के नहीं आई? पूरा सेठ गोड़ डाए। ठीक है, गोड़ डाया। चल रे घरे अब तय। चल तहूँ चल। पानी ना पिया। हेलो भाई, आप लोग देख सकते हैं कि हम लोग वीडियो शूटिंग करने आए थे, तो बहुत ज़्यादा धूप हो गई, तो जल्दी जल्दी वीडियो शूट करके हम लोग ख़त्म कर दिए हैं भाई। आप लोग यार हमारा बहुत सारा सपोर्ट कीजिए भाई, ज़्यादा से ज़्यादा वीडियो को लाइक शेयर करें भाई, और चैनल को सब्सक्राइब कर लें भाई।